पता नहीं कितना देर लगा दीन हमरे हस्बैंड, अबे तक अउबे नहीं भए। कब से हम बैठ के इंतजार करित, उनके राह देखित कि अब आवे, अब आवे। ये पता नहीं का ये गीला गीला हमरे निकलत है, हमका लागत है हमरे पीरियड आए गए हैं। अब का होई, अब हम का करी? अबहिन हमरे हस्बैंड आवे वाले हैं, अगर हम उनसे बताउब तो वे का सोचिहैं? पता नहीं कहाँ गुस्साए तो नहीं। अरे नहीं नहीं, हम बताए देब, बहुत हमसे प्यार करत ही, गुस्सइहैं उस्सइहैं ना। अरे सावित्री, आज तुम कितना सुंदर लाग रही हो। आज यह कमरा एकदम फूलों से भरा है, फूलों से भरा है। और यह कमरा एकदम खूब अच्छे से महकत है, बहुत महकत है। और आज हमार सुहाग रातो तो है। अरे संतराम जी, हमका तुमसे कुछ बात कहै क है। हाँ हाँ, कहो, जौन कहै क है, आज तो हम सब तुम्हरै सुनबै। आज तो हमार तुम्हार सुहाग रात के पहली रात है। अरे नाही नाही, वह बात नहीं ना, आज हमरे पास कुछ दिक्कतें हैं। अरे अरे, का बात होई गए है? बताओ, हमका बताओ जौन दिक्कत होए, का बात होई गए है? अरे संतराम जी, हमरे पीरियड्स आए गए हैं। का? तुम्हें पीरियड्स आए गए हैं? हाँ संतराम जी, हमका आज बहुत दिक्कत है। का करी का न करी, मैं कुछ समझ में नहीं आवत। अब की बार तो 2 दिन हमरे पहिले ना आइगा, 2 दिन बाद में आवे वाले रहे और 2 दिन पहिले ना आइगा, यही एक दिक्कत होई गए। तुम्हार दिमाग उमाग खराब है का? तुम सही हो कि पागल वागल हो? तुमका पता नहीं है कि तुम्हार पीरियड्स कब आवत है, कब नहीं आवत? आज यह हमार सुहाग रात के पहली रात रही है और वहू का तुम बर्बाद करके रख दिए हो। अब बताओ, तुम्हारे साथ आज के रात कैसे रही? आज के रात तुम एकदम बर्बाद करके रख दिए हो। छी छी छी, अब तो तुमका देख के हमका घिन आए रहा है। अब बताओ, ये कमरा में हम कैसे रह सकित है? अरे संतराम जी, यही में तो हमार कोनो दोष है नहीं। अरे तो तुम्हार दोष नहीं ना तो का पड़ोसी का दोष है? अगर तुमका पता रहा है कि पीरियड आवे वाला है तो दवाई नहीं खा सकत रही है? छी छी छी, हमार पूरा मूड खराब करके रख दिहिस। अब सो तुम अकेले अपने कमरा में, हम जा रहे हैं दूसरे कमरा में। हे भगवान, हमरे पति चिल्ला के चले गए। अब यही में हमार कौन दोष है? हमार पीरियड 2 दिन पहिले ना आइगा तो अब हम का कर सकित है? सारा दोष हमरे ऊपर ठोक दीन, लागत है हमरे गलती है। अरे इनका अब का होइगा? अरे काल तो इनके सुहाग रात रही है, अब इतने गुस्सा में कहाँ चले जात हमें? हमका लागत है जरूर कौनो पतोहू से मुँह टप टप भा होई। जाई देखी जाए कौन बात भय है। अरे राम रिया, छी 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 छी, पतोहू का पीरियड आवा हवे, अब बिस्तर पर पूरा दाग लगा के चली गए। छी छी छी, कितनी गंदी औरत है। अबे तक साफ नहीं करिस, अबहिन वह का हम बताई थे भतार काटिन का। लाओ अम्मा का चाय बनाए के दे दे। पतोहू, पतोहू, तुम रसोइया में कैसे घुस गए? तुम्हारी हिम्मत कैसे भय रसोइया में जाए का? अरे अम्मा जी, आज हम पहली रसोई आए रही, यही लिए हम कहत रही अम्मा तुम्हारे बरे चाय बनाए दे। यही बरे हम सुबह सुबह चाय बनावे आई रही हैं। अरे पहली रसोई है तो ठीक है, लेकिन तुम्हें तो पीरियड आए हैं, तुम रसोइया में कैसे घुस गए? और हमरे सबके जब पीरियड होत रहा तो हम रसोई में कबो जात नहीं रही, ना तो बाहर कतहूँ घूमत रही, ना एको सामान वामान छुअत रहेन है। और एक कमरा में रहत रही ना, और तुम रसोइया में कैसे आ गए? और जाओ अपने कमरा में रहो जाए, बाहर ना निकरो। लेकिन अम्मा जी, तुम इतना सारा काम कैसे करियो अकेले? जैसे पहिले करत रही ना, वैसे न करबे अबियो। तुमका ज्यादा दिखावा करे के जरूरत नहीं ना। अबे तुम 5 दिन तक का कमरे में रहो और कमरा से बाहर न निकरो। खाना पीना तुमका हम हुआं दे दिया भाई। लियो खाना खाए लियो। अरे लागत है हमार तबीयत खराब है, हमार सर चकराए रहा है। अब हम का करी, हम बाहर नहीं जा सकित। देखी अम्मा का गोहराई। अम्मा, ओ अम्मा, अम्मा। लागत है हमार आवाज अम्मा तक नहीं जाए पावत। हमार बहुत ज्यादा सर चकरा रहा है, अब लागत है हम बेहोश हो जाबे। अरे ओ सावित्री पतोहू, पतोहू, ओ सावित्री पतोहू। सावित्री पतोहू, का होइगा तुमका, का होइगा? तुम बेहोश कैसे होइ गयो? हे भगवान, अब का करी हम, का करी? तो बेहोश होइ गए। लाओ संतराम लगे का फोन करी, लाओ संतराम का फोन करी और डॉक्टर का लइके आवे जल्दी। अरे डॉक्टर साहब, देखो तो हमरे बहू बेहोश होइ गई हैं, देखो इनका का होइगा रहा है। देखो ना इनका, अच्छे से जांच पड़ताल करो कि का होइगा रहा इनका। हाँ, हाँ, काहे नहीं, देख रही ना, देख रही हैं। अरे, ऐसा कौनो घबराए के जरूरत नहीं है फिलहाल। ये थोड़ा सा कमजोर होइ गई हैं, यही से थोड़ा सा दिक्कत आए गए है, तो यही कमजोरी के वजह से ई बेहोश होइ गई हैं। तुम लोग ये के अच्छे से ख्याल रखत हो कि नहीं रखते हो? अरे डॉक्टर साहब, अब तो इनके पीरियड चल रहा है। अरे, तो यह वक्त तो इनके और ज्यादा ख्याल रखे का चाहिए। यह समय में तो और ज्यादा कमजोरी होइ सकत है, कौनो समय में इनके तबीयत खराब होइ सकत है और इनके पेटो भी दर्द होइ सकत है। तो यही लिए कह रहे हैं कि आप लोग ये के बहुत ज्यादा अच्छे से ख्याल रखे का चाहिए। अरे नहीं, नहीं डॉक्टर साहब, ये हमरे अम्मा बहुत ख्याल रखत ही हमार और हमेशा हमरे साथ ही रहती हैं। ये हमरे सासू अम्मा हमार बहुत ख्याल रखत ही। अरे, यह तो बहुत खुशी की बात है। इस तरह के सास बहुत मुश्किल है मिलब। तुम्हारे सास तो तुम्हारे अम्मा जैसी हैं। बहुत खुशकिस्मत, बहुत खुश नसीब हो तुम। चलो अच्छा ठीक है, हम कुछ दवाई लिख दे रही हैं और 2-3 दिन बाद जब ये ठीक होइ जाए तो क्लिनिक पर आए के इनके दवाई करवा दियो। तो हम इनके अच्छे से ब्लड प्रेशर चेक कर लेबे और इनके अल्ट्रासाउंड करके देख लेबे। चलो अच्छा ठीक है डॉक्टर साहब, चलो आगे तुमका छोड़ देत ही चल के। अरे सावित्री पतोहू, हमका माफ कइ दियो, हम पुराने जमाने के रहिन ना, यही लिए तो आज तुम्हरे साथे ये तरह के गलती कइ डावा। हमरे सास यही तरह बर्ताव करत रही हमरे साथ, तो हमहू सोचा कि अपने बहू के साथे हम यही तरह के बर्ताव करबे। लेकिन यह हम भूल गई रहिन कि तुम हमार पतोहू नहीं, बिटिया जैसी हो। तुम्हरे साथे ये तरह हमका नहीं करे का रहा। हमका तो इतनी समय तुम्हार ख्याल रखे का चाही। हमका माफ कइ दिया पतोहू, माफ कइ दिया। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। ए तरह का गलती दोबारा कबो ना करबे, कबो ना करबे। नहीं, नहीं अम्मा, हमसे माफी ना मांगो, माफी तो हमका तुमसे मांगे का चाही। तो दोस्तों, वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कीजिएगा और चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिएगा। कमेंट बॉक्स में कमेंट जरूर कीजिएगा और ये वीडियो अपने दोस्तों के साथ जरूर शेयर कीजिएगा। लास्ट तक वीडियो देखने के लिए धन्यवाद।